हे बिटिया, तनी चली अउतू दमाद जी का लियाइ के, दुइ चार दिन घूम टहरि जातिउ। का होइ गे माई, तोहरे दमाद जी का लियाइ के? अरे माई, अब का अइहैं, उनके तो ना जनतेउ, रोज ऑफिस के काम रहत है, संझा अइहैं, खाए पी के सोइ जइहैं, उनका कौनो काम कहि दे त कुछ सुनतेन उनतेन नाय। अब अगर अपने माई से बताइ देब कि उनके भौजाई के चक्कर चलत बा, वो हम्मे नाय मानतेन जनतेन, तब तो हमार माई सुखाइ के आधा होइ जइहैं। अइसन बा है बिटिया, तू अपने चली आवा दुइ चार 10 दिन ताई। अई 4 महीना गए होइ गे, तब से तू मोहातउ नाय हउ कि जाई महतरिया के देख सुनि आई। ए माइया, अबहिन टाइम नाय मिलते, आइत है दुइ एक महीना में। तहार भौजी काल कहत रहिन कि दीदी जब से गइन आवत नाय हैं। अरे माई, अबहिन भौजी कल्हिये फोन किहे रही हैं, त कहत रहिन कि बिट्टी आयु नाय। हम कहे भौजी आइत है एक दुइ महीना में। अच्छा माई रखा, जाई कुछ काम कइ लेई। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। ई तो हमरे जेठनियउ हइन, कहाँ जाती हइन गावत की? ए भौजी, तू अइसन अइसन बात करत हो कि एकदम हम खुश होइ जाइत है। और बतावा, सिलाई के मशीनिया लइबू त का करबू? देखत है, हमरे मरद के हाल देख ले, सज बज के सुबेरे से हम बैठी है कि अब्बे कहीं से अइहें तो देखिहें, खुश होइ जइहें। तो भौजाई के पल्लू में लटका हैं। अरे भौजाई केतना प्यारी हम नाय है। अब इनका हम कैसे कैसे कइ के इनके साथ छोड़ाई, कुछ समझ नाय पावत है। और हमार माई हइन, भौजी हइन, सब बलावत हइन कि बिट्टी चली आवा 4 दिन ताई, बिट्टी चली आवा। अरे कैसे बिट्टी चली आवे 4 दिन ताई? केहू बिट्टी के हाल तो जानत नाय बा। सिलबे सूट सलवारे, सिलबे सूट सलवारे औरो सिलबे कमीज, सिलबे सूट सलवारे औरो सिलबे कमीज, एक रुमलिया के किनारी हम बनैबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक रुमलिया के किनारी हम बनैबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई की मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। ऐसे देवर जी बतावा, कितना अच्छा गाना हम सुनाए हैं। ऐसे भौजी, तहार के केतनो भी बड़ाई करे तो कमे है। तो कौनो भी चीज करत हो भौजी ना, तो अच्छे करत हो। अगर कपड़ा धोवत हो, खाना बनावत हो, तो बहुत ही अच्छा बनावत हो, एकदम मन खुश होइ जात है। इहे मना कहत है कि एक रोटी ज्यादा ही खाई। वैसे भौजी, एक बात बतावा, तू तो भैया का बहुतै खुश करे रहत होबू। जा देवर बबुआ, ऐसन बात करत है। अरे तहार भैया जो हमसे इतना खुश रहत होतेन, तो का करे हम तोहरे चक्कर में रहित और का करे तोहके पटाइत। देखा, देखा दोनों जनी के, तनी से लाज शरम नाय लागत ब्या। ई हमार मरद हैं, हम कुछ करब तो नाय अच्छा लागत, भौजाई जवन करे उ सोने के लागत है। ऐ जा देवर जी, का हियाँ लियाए के चला आया? ऐ देखत है उहे सज बज के छोटको बैठी हैं न। हाँ भौजी, ई का हियाँ करत ब्या बैठ के? जा भौजी, तुहूँ परेशान होइ जात हो, बैठी रहे द, काव कइ लेइहें हमार। अरे देवर जी, हम इहे सोचित है कि हमरे वजह से दोनों परानी में झूठे के झगड़ा होए। अच्छा तो देवर जी, हम जात हई, थोड़ी सी काम बाटे, अब्बे आइत है। किस यहीं बैठी हऊ तू आइ के सज बज के? घरे में ना बैठे के ठेकान रहा है? इतना घर बाय, तू घर के अंदर नहीं बैठ सकती हो? अगर हम गुस्साए के बोलित है तो ठीक नाय बा। हम ऐसन बोली कि इनका एहसास न होए। का हो राजा जी, काहे तू इतना भोला बना था? ए, हम तोहरी ताई सज बज के बैठे न है। हाँ, हाँ, हम जानत हई तू हमरही ताई न सज बज के बैठी है, लेकिन अइसन बा, अबहिन हमरे पास टाइम नाय बा, थोड़ा जात हई बहरे, अब अब्बे हम आइत है, चला घरे के अंदर बैठा। ऐसे यहाँ दुआरे मुहारे बैठी रहबू और केहू आए जाए तो केकइ बेइज्जती होए, हमरे होए ना। हाँ, हाँ, सहिए कहत हया। हाँ, तू चला, हम आवत हई। भौजाई के साथे बैठिहैं त नाई बेइज्जती होत, एहर ओहर घूमत हन, और मेहरारू के साथे बैठ जइहैं त बेइज्जती होइ जात बा। सोने की लंका जराई दियो रे अंजनी के ललनवा, सोने की लंका जराई दियो रे अंजनी के ललनवा। अभी पूरी बात हम चलत हई जिज्जी से बताइब। जिज्जी न अइसन बा कि जवन हमार हल निकार सकत ही। हमरे त कुछ नाई समझे में आवत बा कि करी काव। अगर जेठानी से झगड़ा करीत है तबो रिश्ता खराब होए, और अपने पति से झगड़ा करीत है तबो रिश्ता खराब होए। ए जिज्जी, जिज्जी। का भा छोटका, केस बहुत चेहरवा उतरा बा बहिनी? का बताई जिज्जी, तू तो कुल जानती हऊ हमरे घर के हाल। का भा बहिनी, हम तो नाई कुछ जानत हई। जिज्जी का करी, हमरे जौन जेठान हई उनके आदत ठीक नाय बा, हमरे मर्दे के पटाई लेहे हई। और उनका का कही जिज्जी, उनका हैया माई लइ जाए, वो तो और दूसरे के चक्कर में मर जात हैं। हम इतना सजी बजी रहब जिज्जी, लेकिन एक बार नाय बोलतेन। और उनके पीछे पीछे देखी तो दिन भर घूमत रहत हैं, लट्टू होइ गए हैं। ई तो छोटका बहिनी, तहार बियहवा नाय भा रहा, तबे से हम जानत हई, तबे से दोनों जने एक जने के चक्कर देखत हई जानू। हमहिन ना बहिनी, पूरा गाँव के मनई जानत हन कि दोनों जने के का हाल बाय, लेकिन केहू कुछ बोल नाय सकत। लेकिन हम इहे जानत रहे छोटका कि का पता है बियहवा होइ जात बा सुधर जाए। बहुत मनई बियाहे के बाद अपने मेहरारू का चाहत हैं, दूसरे के आगे पीछे नाय घूमते हैं। अब हे जिज्जी, छूटे के के कहे हो, और ज्यादा दोनों जने होइ गएन। आ जिज्जी, अइसन बाय, कौनो अकिल बताओ तू, कैसे हम कई के छोड़ाई दोनों जने का? अच्छा चला, आराम से बैठी तो कुछ सोचीत है। वैसे देवर जी बतावा, आज का खियइबे हम्मे? ए जा भौजी, जवन कह देबू तवन खियाइब तुहके। आज चला चटहिया जलेबी खियाई। वैसे देवर जी, एक बात बतावा कि आज काहे तू एहर लियाए के आवत है? अरे भौजी, अब तोहका त कुल पतै बा, वो तो यहर वहर लखतै रहत हिन, और देख लेइहें, त इहे कहिहें कि रोजै देखी थे सथवै सथवै, कई दिन देख चुकी हैं। यही के नाते आज हम सोचेन कि चला इसे बड़की भौजी के दुआरे कहीं, इनके केउ दुआरे मुहारे रहत नाय, और न केउ देखबै करे। और इनके दुआर डकबू, खाली तिवारी के दुआर डकबू, तुरंत मार्केटिए आवारी। देखत है जिज्जी, देख ला दोनों जने कैसे बतियात की आवत हैं, तोहरे दुआरे कहीं आवत हैं। वैसे छोटका, एक बात बताई, मामला बहुत गंभीर बाय बहिनी, दोनों जने के छोड़ाऊ बहुत मुश्किल बा। अब का करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत है जिज्जी, यही के मारे हम तोहरे लगे आएन है। कौनो भी चीज रहत है जिज्जी, अगर तू बताई देत हो तो बहुत सही राय रहत है। छोटका, एक बात बताई, एक्कै सलाह बा बहिनी इनका छोड़ावे के, और एक्कै रास्ता बाय। तो बताए दे जिज्जी, हम उहे रास्ता अपनाइब। हे भौजी, जैसे हउहे बड़की भौजी बैठी हैं। हाँ देवर जी, बड़किन जिज्जी तो हैं, पता न कैसे बतियात हैं। अइसन बाय भौजी न, यहीं की नाय चले लायक बाय। बड़की भौजी की निगाह बहुत तेज बाय। अब चला यहीं की अपने सब घूम के इनके घरे के पीछे कहीं निकरी। अपने सबका देख लेहन, दोनों जने लौट गएन। अरे छोटका, वो सब लौटे वाला नाय हैं, हमरे घर के पिछवा कहीं रास्ता बाय ना, वैसी जइहें। हम तो कई दिन देखे है जाते आवत। अच्छा जिज्जी बतावा, कौन उपाय बतावत रहो? अइसन बाय बहिनी, अपने भौजी के लगे फोन कइला और उनसे पूरी आपन कहानी बताए द, कैसे कैसे का बात बा। फिर उनसे यह कहा कि भौजी हो, तू ऐसे लाइन पे रहा, हम उनके लगे जात हई और उनके सामने तू कह देहु कि आवे के बा, थोड़ी जरूरी काम बा। तहार भौजी कुछ कहबे करिहें बहिनी। हाँ, हाँ जिज्जी, कहिहें तो, भौजी तो हमार बहुत माना थिन। तो इहे इतने कहियो, कहि दो भौजी हो, इनका पलझाए फुसिलाए के बलाए ला, कहि दा दीदी के लियाए के चला आवा, कुछ जरूरी काम बाय। और बहिनी जब उहाँ पहुँचो, फिर इनका आवे जिन देहु, एक दुइ महीना वहीं अपने प्यार में, अपने जाल में फंसाए के रखियो। जहाँ तहार प्यार पाएन, तहाँ ये भुलानेन इनका, जानियो। और जब तक तहार प्यार पइहें ना बहिनी, तब तक ये भुलइहें ना। हाँ जिज्जी, सही कहो, जब से हम आए हई, तब से हम्मे ताके तक नाई हैं भर निगाह, के कहे हमसे प्यार करे क्या। यही के मारे कहत हई बहिनी, जब इनका तू अपने प्यार में फंसाए लइ जाबू, तब ये भुलइहें उनका। रहि जा जिज्जी, यहीं भौजी के लगा बतियाए लेई। लागी गए बाटे जिज्जी, अब उठाई ले भौजी। हाँ बिट्टी बोला, का हाल चाल बा? हे भौजी, हाल चाल तो सब एकदम ठीक बाय। अच्छा बिट्टी चली आवा, कहिया से तुहके हम बलावत हई कि आइ जा बिट्टी, दुइ चार 10 दिन घूम टहरि जा, लेकिन तू अउते नाय हऊ। आज भेजी तोहरे भैया का? नाही भौजी, भैया के ना भेजा, एक ठो बात सुना। हाँ ठीक बा बिट्टी, बोला, हम सुनत हई। कहत रहे भौजी ना, हम काहे ना आवत हई, हमरे इनके आदत बहुत बाय खराब, वही अपने भौजाई के चक्कर में पड़ा है ना, हमार शादी बियाह नाय भा रहा ओकरे पहिले से। हम त भौजी पहिले पता होत का करे हम बियाह करे होइत, लेकिन अब आइ के फंस गया है एकदम। ऐसन बाय भौजी ना कि अब्बे फोनवा हम जात हई लइके, उनकी अगवा फोन करब, तो हमसे बतियाए के तउको कहि दो कहाँ हैन जीजा, दइ दा तनी बतियाए लेई। तउको भौजी ना ओनही का तनकी फुसलाए पलझाए के बलायो, कहि दो कि दीदी के लियाए के चला आवा, बिट्टी के देखे ना है इतना दिन से। एक दाईं वो चला जाते न भौजी ना, तो बस सुधरि जाते। ठीक बाय बिट्टी, अब्बे हम बलाइत है। अच्छा जिज्जी ठीक बा, जाई तनी फोनवा बतिवाई देई। आज भौजी कहाँ गइन, नाय देखाती हैं? हाँ भौजी, हाँ, हाँ भौजी, सब ठीकै ठाक बा। अरे जीजा कहाँ हैन बिट्टी? हे भौजी, ये तहार जीजा बैठा हैन, ला बतियाई ला। हाँ सरहज जी, का हाल चाल बा? अरे जीजा, सब ठीकै ठाक बा। कहत रहे कि तनी बिट्टी के लियाए के चला आवा, घुमाए टहराए जा। ए तहार तो कहियो आवे के मने नाय कहत। बहुत जोर से मोह लागी बाय जीजा तहार। का करी सरहज, फुर्सत नाय मिलत ब्या। ऐसन बाय जीजा कि आज दीदी के लियाए के चला आवा। अरे समुआ तक ले चला जाया। अच्छा तो ठीक बाय सरहज, अब इतना प्यार से बलावत हयू तो 2 घंटा ताई तो मौका निकरबे करब। ठीक बाय, अब्बे हम आवत है। चला, तहार भौजी बलाए हैं, चला 2 घंटा ताई टहराए लाई। अब हम भौजी से बताए के न जाब, अब्बे भौजी से बताई देब तो हम्मे एको घंटा ताई न जाए देइहें। और इनका लियाए के जाई, बस देखाए के लियाए के 2 घंटा में वापस आई जाई, भौजू के न पता चले। अच्छा जी, रुका रहा, हम तनी तैयार होइ जाई। हाँ, हाँ, जा, जल्दी तैयार होइ के आवा। ई कैसन बेग ओग इतना ओजन के लइके चलती हऊ? 2 घंटा ताई चलत हऊ तो। अरे, इतना दिन के बाद चलत हई, दुई चार ठो साड़ी ओड़ी लेहे चलत हई, जवन हम्मे ना अच्छी लागत है, हमार भौजी लइ लेइहें। चला, अब तू वहाँ से लौट के आया त जाना। वो कहाँ देवर जी जात हैं छोटका के लियाए के। अगर वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट जरूर करना। हाँ भैया लोग, जो लोग नए हैं मेरे चैनल पे, चैनल जरूर सब्सक्राइब कर लेना और लाइक शेयर सब्सक्राइब करना मत भूलना। ऐसे अपना प्यार और आशीर्वाद हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर बनाए रखना। धन्यवाद।